भले हयू? हाँ बहिनी, हम भले हई। आपन सुनावा, तू ठीक हयू? अरे माई, कहाँ हम ठीक हई? देहिया वहिया ऐसे पीरा करत है, तबीयत ठीक नाई रहती हमार। बहिनी, दवाई वाई नाई लिहियो? गवइया से कहि दे होतू, दवाई वाई ले आए होते, खाइ लेतू। ए माई, यहमा दवाई वाई ना असर करे, दूसर मैटर बाय। दूसर मैटर? कवन दूसर मैटर बा बहिनी? माई, हम पियट से हई। सारा महीना लाग बा माई, अब हमार करिहइया वरिहइया बहुत पीरात है, गोड़वा वड़वा घहरात है, आ एतनी टहल करे के पड़ जात है कि का बताई बुढ़िया, इहिम टहल करा करा और हमका मार डरावत बिया। आही रे हमार बहिनी हो। ना करा करा बहिनी टहल वहल, कह दिया करा बूढ़ा उढ़ा, नंदिया नाय तोहार करत टहल वहल बहिनी, तू इसे कुल करावत ही बूढ़ा, तू ना करा करा। हाँ। अरे माई, हम नाय करी त एक्को जनी नाय करतीन, वैसे परी रहत है टहलिया। हियाँ रहब त माई बिना केहे छुट्टी नाय ना। कहत हई न माई, भैया के पठाई देती, हम चली आईती वहीं का। हुआँ रहब त कौनो दिक्कत ही ना रहे, भौजी हइये हईन, बनौबे करिहैं, काम वाम करबे करिहैं, हमहू का आराम रहे। ओकरे बाद जब पार होइ जाबे, तब वही लगे चली आउब। अच्छा बहिनी, तब ठीक बाटे, हम अब्बे पठावत हई भैया का, तू तैयार रहू, जाए लियाइ लावे। ठीक बा माई, त पठाऊ भैया का, हम बैग वैग में भर ली कपड़ा वपड़ा, तैयार रही। ठीक बा बिटिया, फोन धरा, आ हम फोन भैया के पठावत हई। बेटउआ, ए बेटउआ। का बा माई? बड़की भौजी कहाँ है भैया? यही घर में होइहैं माई। भैया, जा अपने भौजी से गाड़ी के चाबी ले लिया और जा अपने बहिनिया के लियाइ लावा। खुशखबरी बा भैया, तू मामा बने वाला हया। अरे माई, तब ठीक बा, जात हई दीदी के लियाइ लाउब। हाँ भैया, जा अपने भौजी से चाबी मांग लिया और गाड़ी लेके चला जा, लियाइ लावा जा। हमार बहिनी वही लायक भई हई, भगवान ई दिन देखाए हैं। और बुढ़िया वके टहल कराए कराए मार डरावत बिया, यही बलाए लियत हई बहिनी, अपन यही रहे 9 महीना, यही अपन अच्छे से देखभाल करब, ओकरे बाद जब पार होइ जाए तब वही लागे पठाई दियब, चली जाए। दादी त बनिन गई रहन बहिनी, अब नानी बनि जाब। भादव कै रैन अन्हियरिया तौ मेघा घना बरसई हो। भादव कै रैन अन्हियरिया तौ मेघा घना बरसई हो। हो बहिनी, खुली गईले जेल के फटकवा तौ कान्हा जी जनम लिहे हो। बहिनी, खुली गए जेल के फटकवा तौ कान्हा जी जनम लिहे हो। ए बहिनी, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई, बहुत खुश हई। एतना खुश हई बहिनी कि का बताई। अगर बहिनी हमरे नाती होई जाए त पूरे गाँव में लड्डू बंटवाउब और बजाउब डीजे, पूरे गाँव में बधउआ घुमाउब। जब हमरे होइहैं नतियावा तो सोहर गवाउबई हो। हे बहिनी, घरे घरे लड्डुआ बंटवाउबई तो डीजे बजवाउबई हो। जब हमरे होइहैं नतियावा तो सोहर गवाउबई हो। हे बहिनी, घरे घरे लड्डुआ बंटवाउबई तो सोहर डीजे बजवाउबई हो। आई, हम आइ गयन। हमार रनिया आइ गई हो। आवा हमार लल्ली। ए हमार रनिया, केतनी दुबराइ गए हो बहिनी। बुढ़िया टहल कराए कराए तोहका एकदम झुरुआइ लिहिस। ए माई, का बताई, यही ठंडी में 4 बजे उठाई देती रही बुढ़िया। और संझा सबेरे दुपहरे बर्तन मांजा, खाना बनावा, कपड़ा छांटा, एकदम मारती रही, हमरे जीव का निर्गित कइ देती रही। मेरे भाई टहालिन टहाल, 1 मिनट आराम नाई करे मिलता रहा। माई, तीसरा महीना लाग बाटे, करिहा वरिहा हमार वही माई ठीक जाती रही। अरे बिटिया, भले तू भागी आयु, हाँ, वही करे दिया, करे वही नानी डोगई। हियाँ आइ गए हो, आराम से खा पिया, अच्छे से रहा और बढ़िया सेहत बनावा। और भौजी हइये हैं, अपन हियाँ तोहार देखभाल करिहैं, खाना वाना बनौबे करिहैं, टहली वहली वही करबे करिहैं, तू बढ़िया मजे से खाई और आराम करियो। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे हिया देख तोर नंदिया आए बा, लाया कुछ दाना पानी। जब आई जाई हम बलाई लाई भौजी का, मोबाइल वोबाइल देखे में बिजी होइहैं। हाँ, तोहरी की नाई देवर जी, जैसे तू दिन रतिया मोबाइलिया लइके चपका रहत है। ये आई तो गई, हम तो कही सोइ गए होबू। अरे बिट्टी, कैसे अचानक आई के फाटी परी? ई का मटकाऊ फाटी परी? अरे, हम पठाए रहन भैया का, लियाए के लइके आए बा। ए अम्मा, चुप्पे चुप्पे तू अपने बिटिया का आनी लावा, तू पठाई दिया, तू हमका बतउबू तबे न जानब। अबहीं महीना बनाए भा रहा गए, फिर बलाई लिही बूढ़ा। अरे, कुछ दाना पानी लइके अबू, कैसे छूछे हथवा हिलावत चली आयो। लावा दिया हमार बिटिया कुछ खाए वाए, पानी वानी पिए, चाह वाह बनाई लावा। आ बिट्टी बैठे, हम लइके आवत हई। अरे बिट्टी, ठंडी होत बा, का पानी पीबू? चला बढ़िया गरम गरम पराठा बनावत हई, वहीं चूल्हा के लगे खा और गरमा गरम चाह पिया। पराठा तुहे पसंद बहुत बा। अरे वाह भौजी, आलू पराठा बनावत हई, हमार मनपसंद। चला चला फिर खाई वहीं, चला। बिटिया हमार पराठा वराठा खाए ली, सब आराम करे और जाई, हम चली जाई बाजारे। बाजारे से तो लौट आयन बहिनी, कुल सामान खरीद लाई है अपनी बिटिया के ताई, बलाई के दई दी। अब कहि दी बढ़िया से खावा पिया करे और अच्छे से तौने ओकर लड़िका विकास करे। बिटिया, ए बिटिया। का बा माई? हथवा म काव लइके आए है? अरे बहिनी, बजरिया से सामान लाए है तोहरी ताई, लइ जा एका धइ लिया और संझा सबेरे खावा किहियो। अरे हे लावा बूढ़ा, देखी का वा लाए है। अरे मोटकी, तै का करबी देख के? हे लाव, हमइ दे झोरवा। आहा, काजू, बादाम, छोहाड़ा, मुनक्का। ए अम्मा, ई कुल काव खरीद के लइके आए है? अपने बिटिया के ताई काजू, बादाम, छोहाड़ा, मुनक्का खरीद के लाए हो, हमरी ताई कहियो मूंगफलियो ना खरीद के लौती। अरे मोटका, तुहे कवन पता बा? ओका वैसे नाई लाई ही काजू, बादाम, छोहाड़ा। हमार बिटिया 3 महीने से पेट से बाय, प्रेग्नेंट बाय। वही के मारे हम कहन लेहे चली, अपन खाए पी के सेहत बनाए रहे। लड़िका बच्चा हुआ तौने दिक्कत ही ना हुए, उन्हें उन्हें कमी ना हुए पावे। अम्मा, तब तो बढ़िया किहू लेहे आयु, हमारो यही फायदा होइ जाए। केस तोर फायदा मोटकी? अरे अम्मा, का बा ना कि पहली दइया हमरे बिटिया भई रही ही, तो वही के मारा ना हम डर के मारा अबकी तुमसे बतावत ही नाई रहन है। हमारा 3 महीना का लड़िका बा पेटवा मा। हाँ अम्मा, हम बतावत ही नाई रहन, हम कहन तीन चीज नकचाई जाई तब बताई। अब छुपाए कौनो फायदा नाई ना, बताई दियब तो हमहू कुछ खाए पिए के पाई जाब। ए अम्मा, आधा बिट्टी के दइ दिया, आधा दइ दिया हमका, हमहू खाए वाए के अपन सेहत बनाई ली, तौने हमारा लड़िका अच्छे से पैदा होइ जाए। तो जरूरी नाई ना मोटका तुहे काजू बादाम खाए का, वह साग भात दाल भात उहे कुल खा, वह सब फायदा करे तोहका। देखत हईन बिटिया हमार कमजोर भई बा, ओकरी ताई मंगाए है, तो एनहू वही हिस्सा लगावे आइ गई। बहुत तोहार लाला लाला जीभी करत है। अरे अम्मा, देखत है एतनी टहल परत है हमरे ऊपर, टहल करत करत कमजोर होइ जात है, ऊपर से लड़िको बा पेटे में। ना बढ़िया ताकत वाली चीज खाबे तो कैसे करब टहलिया? ऊपर से एनहू के ले आए हो, एनहू के एक भीड़ बाढ़ी गई बा। हमसे ज्यादा कानून ना बतला मोटका, जा वही जौन खाए खोए खा, जौन खातिर उहे खाए के हो आवा लड़िका। हवा बैठी हो फिर बिटिया हुए। बिटिया के पहिल पहिलौठी लड़िका हुए बा, अबकी बेटा वही हुए मोटका। बिटिया खाओ अबकी तुहका। धइ ले बिटिया, ले लुकवा के ले जा, धइ ले। और सबेरे संझा खाए, यही मा से निकाल निकाल। खाती है मोटका, जा जल्दी खाना वाना बनावा, हमरे बिटिया के ताई। नीक नीक बनाए बनाए खवावा कराए का। ए बूढ़ा, हमहू न टहल वहल करब, जानी कि नाय? हाँ। कई बिटिया पेट से बा त काजू बादाम छुहारा मुनक्का खवावतिया है, ऊपर से टहलियो न करिहे, मजे से बैठे बैठे खइहे। आ हमरे पेटे में लड़िका बा, हमसे कुल पूरे घर का टहलियो करावती है बूढ़ा, ऊपर से कहती है जा साग भात खा, लुआठ कई दियब, कुछ न करब हमहू। ना करबू मोटका, कैसे न करबू? अब्बे कई दिया बूढ़ा त बैठे बैठे खाई सब जनी, हमहू न करब कुछ। जब हमरा का कुछ खाए पिए के ताई न लाग दियबू त हमहू न करब। जा। आ मोटका जा, देखी त कैसे नाय करती। बिटिया, लइ जा एका, लइ जा लुकवाई के धइ ले कहूँ। आ सबेरे दतुन कई के इहे खाए लिया करा, खाए के पानी पी लिया करा। संझा सबेरे दुपहरे जब मन कहे तब खा करा, और जब चुक जाए तो फिर लाई देबे। हे माई, जौन पुन्नी पेटिया धरे है ना, वही चबिया हमका दइ दे, लइ जाई वही में धइ दे लुकवाई के ताला मार के। नाहीं अगर एहरी वहरी कहूँ धरब ना, त पाए जइहें, खाए लइहें चोराए के हमार। हाँ बहिनी, सही कहत है, चल दइ दी चबिया, वही में धइ ले, जा। बुढ़न चना ही त बिटिया प्रेग्नेंट बा, त ओके बड़ी चिंता बा, पतुअहू के नाय खबरी बाटे। ई थी टहल बूढ़ा खूब नीक के, चला जैसे तोहार मुराही बा वैसे अब हमारा मुराही रहे। पेटे मा मोरे लड़िकवा ससुइया बड़ी डाइनी हो। पेटे मा मोरे लड़िकवा ससुइया बड़ी डाइनी हो। हे बहिनी कौने विधि करी हम गुजरवा डगर नाही सूझई हो। बहिनी कौने विधि करी हम गुजरवा तो रहिया नाही सूझई हो। कुछ नाय बहिनी, जैसे बूढ़ा हमरे साथे करती वैसे हमहू करब। अब हमहू टहल वहल ना करब, चलत हई वाला रे आराम से सोउब। हाँ, नहीं तो। ओ हे मोटका हे, तू हियाँ आके खटिया उतान कइके सोवती है, टहलिया के करे, खाना वाना के बनाए? जा तू न बनावा बूढ़ा, हमें का करे कहा आए है? मैं बनाए दिए तो चारों हाथे खाए लिहू मोटका। तू रहे दिया हमका बनाए के खवावे, जा अपने बिटिया के बनावा और खवावा। हमसे जबान ना लड़ाई मोटका, कल्ले उठी जा, उठ के जाए चल के बनावा खानावा, बिटिया हमार भुखानी बा। बिटिया के बड़ी चिंता बा, पतोह चाहे मारी जाए, सुलंठी जाए। का कहे मोटकी, का कहे गरियावत है हमका? है कि नाय? अम्मा, हम उठब उठब ना, हमार गोड़ वोड़ बहुत जोर पिरात बा, करिहा हमार कुछ करे हिम्मत उम्मत बाय ना, हम टहल वहल करे जाब ना। जा, जेका कह दिया, जेका मन कहे बनाइ लिए, खाइ लिए। त का हमार बिटिया आइगा, तुहका हाई मस होइगा बा, हैं? खाना न बनउबू? अबले कहियो ना बढ़राए रहे, हमार बिटिया के देखते बढ़रावे लागियो। ए, उठ जा, उठ जा, ना ढकियल देब बाबा खटियावा, उड़ासी देब, हैं? उठत है कि ना उठत है, मटकी उड़ासी खटियावा। अरे मोरी मैया, का बताई, ई त बुढ़िया हमरे जीव का नरक कई दे बाटे। लिया बूढ़ा उठी गयन, उखरी पारा। उठी गयू त जा, जा खाना बनावा। बस वही दाल भात चुराई के धई दिया, और कुछ ना बनाओ, बूढ़ा रोटी वोटी ना पात हम। हाँ, चलिए आटा सान के रोटी बनाइए खाइए भाई, वही दाल भात बनाओ बस। दाल भात नाय, दाल भात, सब्जी, रोटी, भरता, चोखा कुल बनायु। हाँ, दाल भात बनाई है। टहल कराए कराए मार डरावती है बुढ़ंचा, जात है हम अपने नैहरे, यही पटका। नहीं त माई बिटिया खटिया बिछाए बिछाए बैठी रही है, आर्डर लगाए रही है, ई बनाए लाओ, पकौड़ी बनाए लाओ, कचौड़ी बनाए लाओ, पराठा बनाए लाओ, पूड़ी बनाए लाओ, यही दिन भर नाची गन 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 गन। सतवा आठवा महीना लाग बाटे, बुढ़ंचा बिटिया के लाए लाए खवावती है, और हमका हमारी ताई कुछ ना है, ना कहियो फल फ्रूट लाई, ना कहियो मेवा मिश्री लेके आई। जैसे बिटिया खवावती है, वैसे ही बिटिया से करावा, और यही बनाए बनाए खा दोनों जनी। हम जात है नैहरे। यहाँ गइबा खेते तब तक चली हम निकल ली, ना आई जाए तो जाए ना दे। कहाँ मटका, कहाँ, कहाँ निकरी है, कहाँ? अरे हमारी मैया, आइ के बुढ़ंची का जानी कहाँ से आइ के फाटी परी। जात है अपने नैहरे, और कहाँ जात है बूढ़ा? नैहरे? का करे नैहरे जाती है? तू नैहरे चली जाबू त हियाँ के रहे, हियाँ टहलिया के करे, के हमरे बिटिया बनाई के खवाए? अरे हमारी रमाई हो, बिटिया के बनाई के खवाए? का तोहार और तोहरे बिटिया ठेका लेहे है हम? तोहार बिटिया अपने ससुरारिया में रही, टहलिया कई के अकताई गई रही, थक जाती रही, वैसे हमहू थक जाई थी। हाँ, तू अपने बिटिया के बलाई लिहू हियाँ आराम करे ताई, तो हमहू जात है अपने नैहरे। हमारा my phone कई के बलाई रही हमका, हम जात है, हमार डलाबरी होई जाए तब आउब। कैसे जाबू मटका, कैसे जाबू? गोड़वे तोहार तोड़ दिया भाई। ए, चली है नैहरे। मटकी लो, लो, चल, चल घरे चल। जाए हुआ नैहरे बैठे, हमरे बिटिया का जानी के देखभाल करे। चल जल्दी मटकी चल। अरे मोरी माई, वही बुढ़ंची हमका जिए ही ना दे। अरे माई हो, नौवा महीना बीते वाला बाटे। आज हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। 3-4 दिन से सुहुर सुहुर पिरात रहा, लेकिन आज बहुत कस के पिरात बा। अरे बपई हो, अरे माई रे, रहाई सिनाई ना। बलाई का? ए अम्मा, कावा मोटका, कावा अलार्म बजाए है उए? अरे अम्मा, हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बाटे, हमका लेके चल तू अस्पताल। ऐसे तोहरे रोज पिरात है मोटका, हैं? अरे नाही अम्मा, आज बहुत जोरे जोरे पिरात बा। रोज पिरात रहा, मिटी जात रहा, लेकिन आज मिटत नाही ना अम्मा। अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा, लेके चला अस्पताल। पैसा न कौड़ी, बाजार जाए दौड़ी, अस्पताल लेके चली मटकऊ का। यही घरे हो आई लिया, अस्पताल लेके जाई। मोरी माई, अरे माई रे, अरे राम, हमार जियरा परनवा निकल जाए का। अरे माई, बहुत जोर पिरात बा पेटवा मा। अरे हमार रनिया हो, पेटे में पिरात बा। हाँ माई, बहुत जोरे जोरे पिरात बा। अरे माई, अब अल्ट्रासाउंड के हिसाब से दिना पूर होई गा बा। अरे राम, अरे माई, हमका अस्पताल लेके चल। हाँ, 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 बिटिया, तू घबरा ना, घबरा ना, हम एम्बुलेंस बलवावत हई, तुरंत अस्पताल लेके चली थी तू है। अरे बूढ़ा, तोहार खटिया निखरी जाए। ए, बेटिया के एम्बुलेंस बलवावती है, हमका कहती है घर ही न आई लिया। अरे मोरे माई हो, अरे ना मटका, चला एम्बुलेंस आ, दो हम तू बैठवाई लिया, चला। बिटिया होए के बैठी है मटका, फिर से फानी लिहिन। अब क्यों बिटिया होए, का हु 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 करती है? चला। ए माई, जल्दी चल रे, जल्दी चल। ए भैया, एम्बुलेंस वाला लाया आवा, यही वाली लाया आवा। जल्दी लेके आवा, झोरा ओरा धइली पहिले, इन्हन का बैठाई। हे माई, तै जा झोरा ओरा लेके आओ, और गरम पानी धइले है एक बोतल। भौजी को हम बैठावत ही तब तक। करे हे माई, जान ले हमरे बेटवा होइगा, हम बहुत खुश हई। हमार बूढ़ा उढ़ा सुनिहैं त वनहु सब खूब खुश होई जइहैं। अरे हे बहिनी, जानत हयू, तोहरे बिटिया भई रही, उ तो हम पतोहिया के बेटवा उठाई के तुहई दई दिहन, जब उ बेहोश भई रही त। अच्छा, और का बहिनी, मोटकी बेहोश रहबै किहिन, होश रहबै नाई किहिन, ओकर बेटवा तुहई दई दिहन, तोहर बिटिया ओका दई दिहन, जानियो। अब अपने ससुरे जाबू, तोहरे ससुरे वाले तोहार खूब मान जान करिहैं। हाँ माई, सही करे। अरे हे बूढ़ा, हे मौक लिया, चला, कहाँ अगवे अगवे भाग चली जाती है यू? और नर्सिया तो हमसे कहत रही तोहरे लड़का भवा बाटे। इतना सुनते भर में हम बेहोश होई गए रहन। अब कैसे ई हमार बिटिया होई गए? हमें लागत ई बुढ़िया कुछ हेरा फेरी किहे बाटे। हाँ, ई बिटिया हमार ना हुए। हमें लागत अपने बिटिया के बिटिया हमका दई दीन, हमार बेटउआ उनका दई दीन। ए बूढ़ा, ए रुका, रुका ता। भाग चल बहिनी, भाग चल, हाली हाली भाग चल। गे मटका, बिटिया पैदा किहे रहू तो बिटिया ही ना रहे का, बेटवा होई जाए? हमरे बेटा, उ बिटियावा के बेटवा भा बा, तोहरे बिटिया भई रही मटका। नाही अम्मा, हम मान नाहीं सकित, कुछ ना कुछ गड़बड़ घोटाला भा बाटे। काहे से जब हमार भैया भवा हा त नर्सिया हमसे कहिन ही कि लिया तोहरे बेटवा होई गवा। तू ही कुछ गड़बड़ घोटाला किहे हई अम्मा, हम जानत हई। कौन गड़बड़ घोटाला मटका? हैं? कुछ नाहीं हम करे हई, तोहरे बिटिया भई रही। चल रे बहिनी, चल, चल भीतरी चल। चल भैया के तेल वेल लगाई दी और बढ़िया दूध दूध पियाई दे का। जाई छगड़िया के दूधवा गारी लाई और गरमा के पियाई दिया जाए। हाँ माई चल, हमरे बेटवा के रोज छगड़ी के दूध पियाए, तबने हमार बेटवा एकदम स्वस्थ रहे, एक्को रोग एकरे पकड़े ना। हाँ हाँ बहिनी, हम जानी थी, छगड़ी के दूध 36 रोग काटत है। कहूँ कि ये छगड़ी के दूधवा पियावत रहन हम, तब इतना जल्दी बीमार होती। चला भैया को ओलार दी, तब गिलासवा लेके जाई गारी लाई। चला माई बिटिया चला, हमें लागत बा दुनो जनी हमरे साथे गड़बड़ घोटाला करे है। हम ऐसे माने वाली नाहीं है। और मनसेधू परदेस गवा त एकर का मतलब हुए बूढ़ा कि तू हमार बेटउए बदल लेबू? कहाँ धरन मोबाइलिया? ला फोन लगाई तब। हमरे नैहर में बाबा है एक जने, अब्बा में सब बताई दइहैं, दूध का दूध, पानी का पानी, सब ये अलग कइ दइहैं। हेलो, हाँ, जय सीताराम बाबा। जय सीताराम बच्चा, जय सीताराम। और बच्चा, हाल चाल सब बढ़िया? अरे बाबा, हाल चाल का बढ़िया बाटे, हम बहुत विपत्ति में हई। कैसी विपत्ति है बच्चा? अरे बाबा, आप जल्दी से जल्दी हमरे घरे आई जा, ससुरारी वाले घरे, तब हम यही सब समस्या बताई आपका। ठीक है बच्चा, आप टेंशन ना लो, मैं आ रहा हूँ। प्रणाम बाबा जी। कल्याण हो बच्चा। चला बाबा के लगे फोन कइ दे है, अब बाबा आउते होइहैं, बहुत जाना माना बाबा यहाँ। हमरे घरे कौनो समस्या रहत है तो हमार माई तुरंते इन्हीं बुलावत है और सब चीज सही सही बताए दिया थे। अगर बूढ़ा गड़बड़ घोटाला करे होइहैं तब तुरंत बतइहैं। कहे है बाबा से जल्दी आया, अबे आउते होइहैं, ज्यादा दूर घरौ नाहीं न उनके। अलख निरंजन। अरे राम हो, बाबा आई गए का? पधारिए बाबा, पधारिए। का परेशानी बा बच्चा? अरे बाबा, अब अतनी दूर से आप आवत हैं, चले कुछ जलपान अलपान कइ लिए, बैठे कुछ आराम आराम करे, कहूँ ठीक से बैठे तब लागे बताई। अरे नाही बच्चा, तू परेशान जिन हुआ, हम खाए पिए हई, तू अपन समस्या बतावा हमका। का बताई बाबा, हमारे और हमरे नंद के दोनों जनी के डिलीवरी एक्के दिन एक्के साथे भय है। और जब हमरे बच्चा भा हा तो नर्सिया कहिस कि तोरे लड़िका भा बाटे, और ओकरे बाद हम बेहोश होइ गयन है। इतने में हमार बूढ़ा हेरा फेरी कइ दिही, हमार लड़िका लइके जाए के हमरे नंदियो के दइ दिहिन और उनके बिटिया हमका दइ दिहिन। अच्छा, ई बात बा? हाँ बाबा, हम बहुत दुखी हई। एक तो पहिले उठी बिटिया भई रही, ओकरी ताईं बूढ़ा खूब ताना मारती रहिन। हम आपसे देखा पूछाए रहन है, त आपो कहत रहे अबकी तोहरे लड़िका होए, लेकिन बाबा बूढ़ा हमार घपला कइ दिहिन। ठीक बा बच्चा, तू टेंशन ना लिया, अब्बे दूध के दूध, पानी के पानी सब होई जाए। अरे बिटिया, तोहरे घरे के हमार जजमानी बाटे, बलावत हई तोहरे बूढ़ा क, अब्बे पूछी थी। अरे ए धनपतिया, धनपतिया। ए बहिनी, बलावे दे बाबा का, एका भैया के लइके निकरे ना, एकदम निकरे ना, ही घर मा रहो, बलावे दे वही। आवत है कि यहीं से मंतर मारी? अरे मोरी माई हो, अरे बहिनी, बड़ा खतरनाक बाबा है, अगर मंतर वंतर मारी देइहैं, पता नाहीं का जनी का होई जाए, लागत बा निकरे इनका परे। आवत है कि नाहीं? अरे बाबा, अहो भाग्य हमारे, जो आप हमारे घर पधारे। धनपता देवी, मैं ये क्या सुन रहा हूँ? का सुनत है बाबा? अरे हम सुनत हई अपने पतोहिया के साथे धोखाधड़ी करे है, घपला कई दे है, हेरा फेरी कई के। अरे नाही बाबा, काहे घपला करबे? हमरे पतोहिया का जनी काहे बहम होई गवा बाय कि एकरे बेटवा भा रहा। अरे हम वही महजूज रहन है, हमरे बिटिया के बेटवा भा है, एकरे बिटिया भई है। सही कहत हयू? हाँ बाबा, हम अपने आँखी देखे हैं, झूठ काहे बोलब? अच्छा ठीक बाटे, एक काम करा, अपने बिटिया को बुलाओ, बताई। आवा बहिनी, आओ। बाबा, हमें इंसाफ चाही, इंसाफ। हमार लड़िका हमें देवावे बाबा। शांत रहा बिटिया, शांत रहा। अगर तोहरे लड़िका भा होए और उनके लड़की भा होए, तब तुरंत पता चली। काम करा, दोनों जनी जा और एक एक चिम्मच दूध आपन आपन गार के लेके आवा। अरे बाबा, आप झूठे परेशान होत हैं। हमरे बिटिया के बेटवा भवा रहा है, हमरे पतोहिया के बिटिया भई बा। अरे वो तो अब हमें पता ही चली जाए ना कि केकरे लड़की भा बा, केकरे लड़िका। काहे तू परेशान है? देख लिया बाबा, देख लिया खूब अच्छे से। और बतावा, न्याय करा हमार बाबा, न्याय। ई आगे वाली कटोरिया महके हमारा बाबा। दूध देख के काव जाने पइहैं बाबा, केकरे बेटवा भा बा, केकरे बिटिया। आहे बड़ा जाने वाले। का रे जगपतिया, इतना झूठ बोल के, इतना पाप कइके कहाँ जाबी? अरे नरकम न जगह पउबू, बेटवा पतोहू गटई काटती है। एमा साफे साफ पता चलत बा, तोहरे बिटिया के बिटिया भई बा और तोहरे पतोहू के बेटवा भा बा। और ओकर बेटवा ओकरे हाथे में दइ दिया। नाही बाबा, ई झूठ बात ही हुए। हमरे बिटिया के बेटवा भवा बा, हम ना दियब अब। मारी मंतरवा, मंतरवा मारी, फिर कुल चौपट होइ जाए, फिर जान लिहू। कुछ गड़बड़ सड़बड़ होए तो फिर हमका ना कहियो। अरे मोरी माई हो, पंडित तो बड़ा खतरनाक है। एक दाईं मंतर मार देहे रहे, हमार ओठवा ओठवा कुल फूली आवा रहा, पिठिया उठिया में फपरा पारी गवा रहा। इससे पहले कि मंतर मार के हमार दुर्दशा करे, हम लावा सच्चाई बताई दी। बोल, बोल, दियत है लड़का कि मारी मंतर? अरे नाई बाबा, गलती होई गए। हमरे पतोहिया के बेटवा भवा रहा, हमरे बिटिया के बिटिया भई रही। दिया बच्ची अपने भौजी का, उनका लड़का दिया, अपन बिटिया लिया। का बाबा, कैसे जाने है कि उनके लड़का भवा, उनके लड़की? अरे भैया, जेकरे लड़का भा रहत है, ओकर दूध मोट रहत है, और जेकरे लड़की भई रहत, ओकर पतला रहत है। यही से जान गए। देखा बिटिया, तोहार माई तो गलती करबे किहिन, और साथे साथे तुहू वही में शामिल होई गई। ऐसा नाय करे के चाही बिटिया। आजकल लड़की लड़का में कौनो भेदभाव नाय ना, जौन भगवान दिए वही में संतुष्ट रहे के चाही, दूसरे के दिए के गलत काम नाय करे के चाही। तो भैया बहनी लोग, आपो सबसे निवेदन बा कि जवन कुछ भगवान आप सबका दिए वही में संतुष्ट रह, दूसरा दिए के झूठे परेशान ना हुआ। वीडियो कैसी लगा कमेंट में लिख के जरूर बतावत जाए और लाइक ठोकत जाए और चैनलवा के सब्सक्राइब भी कर लिया जाए।